कहो धुरकुल्ली के मेहरारू, एक बात बताओ, घरा जब तू मार लिहु रहा, मतलब भरेक मने मुंगरी, डंडा, लाठी कुछ नाई छोड़ियो, मार के अंधमरा कइ दिहु धुरकुल्ली कहिया तू। वो आए अस्पताल में भर्ती होइ गए, उनका दवाई दारू चालू होइ गए, तो अस्पतालवा में काहे ओका मारियो बिना मतलब के? काहे के मारियो भाई, तू बड़ी बादर राना भई बाटियो। अस्पताल में का बिगाड़े रहे भाई? आराम से अपन बिस्तरा पोल्ला रहे, ग्लूकोज चढ़त रहा उनके। अब अस्पताल में मार के ओका तू अधमरा कइ दिहु बिना मतलब के, बड़ी आए हो मरकही भय हो तू। ई बात बिल्कुल बर्दाश्त नहीं है। हमारे लड़का का अस्पताल में लेटने के बाद भी तुमने मारा है, काहे मारा है भाई? खाली मरबे नाई कीन बप्पा, बिस्तरवा पर से घेर्रावत लइके आई हैं, गोड़वा पकड़ के हमें घेर्रा के लाके बहरवा बैठा दीन। हियाँ देख लियो हमरे ग्लूकोज हियाँ चढ़त है बहरे बैठाए के। ना, ना, ई तो सरासर अन्याय हो धुरकुल्ली दुलहिन। मने का तरीका है बताओ, एक आदमी जब मरीज होइ गए, ओका इतना मार मारियो कि उ अस्पताल में आके भर्ती होइ गए, बावजूद वकरे तोहार रिस नाई शांत भई, कौन रिस होइ जाए भैया? आय? जियरा लिया पे एकदम उतारू होइ गए बाटियो तू, आय? मर जाए तो केकरे सहारे तू रहबो, बिना मतलब के काम करती हो। अरे हमरो कुछ सुनबो कि अपना धई के बसाए रहबो, तोहरे दुइनों जने। जैसे गउँवा में लुखाई करे खातिर हमारे में, ठीक है? ये लव लेटर लिखत रहे चंपुलवा कहिया, और हम रंगे हाथ पकड़ लिहन, ये मारेन ना गिराए के। ओकरे बाद ये अस्पताल में आज भर्ती होइ गए। हियाँ भर्ती होए के बाद में नर्स से इनका नैन मटक्का चालू होइ गए। उहउ रंगे हाथ पकड़न है, तब ये नहीं कूटन है। ई हरकत जहाँ ये करिहैं, तहाँ मारब इन्हें। चाहे तोरे सब जवन मन कहे तवन करो। नाई बप्पा, हम नैन मटक्का नाई करत रहन, नर्सिया के फोन नंबर मांगत रहन कि जैसे कौनो बातचीत हुए, तबियतिया हमार खराब हइये है, घरा जाए के बाद में कौनो दवाई ववाई काम लागे तो नर्सिया का सीधे फोन पकड़ कइ के पूछ लियई। अस्पतालवा में तमाम फीस लागत है, वह नंबरवा लइके मोबाइलिया में सेव करत रहन, तैसा ये हमें मारिन बप्पा। बहुत मारिन, हमार कनपटवा सुन होइ गए एकदम। बहुत ढेर सुनाई नाई परत बा हमरे। तैं सारे चुप रह, तैं चुप रह बिल्कुल। हमार खून छनक रहा है। तैं सारे जो कथू करम लायक होतिस तो ई दिन देखा ही के ना परत। ससुर नर्स के फोन नंबर सेव करिहैं। तब जब नर्स से तोहार चालू होइ गए बात कहानी, तब अब कूटा जाओ, झेलो, झंकाओ तू ससुर, हम्मे का बीच में तू धई कर रगड़िया रहा था बिना मतलब के। तू दुनो जने मरो कटो, जौन मन कहे तवन करो। हम यह मामला में बिल्कुल नहीं बोला चाह रहा हूँ। ना, ना, रुको चिरौंजी लाल, यह में छूट देहे बात ठिकाई ना यक्कौ। ऐसा है, जब नंबरवा पर लइके सेवै करत रहे, मान लियो मोबाइलिया महिया, तो यमहन कवन गुनाह होइ गए? कहो धुरकुल्ली दुलहिन, आय, ये क्या तरीका है भाई? जैसे जमाना डिजिटल है, मोबाइल वोबाइल से बातचीत होई के दर दवाई पूछे खत्ती नंबर लिहिन होई, वका खत्ती काहे तुम्हारी, आय? यका खत्ती पंचायत होई गाँव में, तोहरे बाप भाई सबका बुलाई जाई गाँव के अंदर, और जब तक फैसला न होइ जाई तब तक हमार जीव न जुड़ा, यका बताई देत है। ए बाबा, तू तो बाबा आदम के जमाना के हुआ, तुहैं का पता का हो सकत है। मोबाइलिया से कुल हो सकत है आज के जुग जमाना में, जानो कि नहीं जानो, सारा खेला वही मोबाइल से होत है। ठीक है, जौन नंबर ये लिहिन है, ये हाथ भरे के मोबाइल रखे हैं और वो हाथ भरे के मोबाइल रखे रही, दोनों जने वही मोबाइल से खेल खेल जाते हमरे साथे। यह नाते न मार के बहरे बैठाए ना। अब पंचायत नहीं तो हर जवन मन कहे तवन कर डारो, हम बिल्कुल बक्सब ना एका खट्टी। ए बप्पा, हमार ये मेहरारू से पीछा छुड़ाई दियो, हमार शौक सब पूर होइ गए, सब बुताई गए एकदम। अब हम मेहरारू साथे नहीं रहा चाहिए बप्पा। हम उमिर भर आपा खियाई लेब, लेकिन ई मार पीट हम ना बर्दाश्त कर पाइब। ए, ये कुल बात के अगर तू नाव ले लिहो खाली, तो घरा वरा गिरवाए के बुलडोजर चलवाए देब एकदम तितली मदार जानी वहीं। मनई रहे के रोजी ना होई। औकात भर बोलेउ, बियाह कई का है, मजाक नहीं है कोई। चुप रहो सारे, मुँहा बंद के रहता है। काची चाहत में दुनो मिला का वही सारे, जहिया से बियाह कई के लइके आए न सारे, जिंदगी जहन्नुम बनाए दिया तोरे दुनो मिला।